हाल, कैस ठीक ठाक हयू? हम तो ठीक ठाक हन दीदी, तू आपन बताओ, तू कैसे हयू? आए ना ये गोबर पाथे, तो कहेन लाओ दीदी से ई दुइ टुअक बतवा ली। राम दे कहे थे दीदी, जब तक तुसे दुइ झोंक होए ना जाती, तब तक जियरा लाग रहत है। सही कहियो बहिनी, जियरा तो सही लाग रहत है। जब तक दिना भरे मइहाँ ई मुलाकात नाय होइ जात, तब तक जियरा पता नाय काहे तोहरे सब मा लाग रहत है। तुसे काव कही बहिनी, अतना गर्मी होत है अबकी, अतना गर्मी होत है कि घरा वरा मइहाँ तो रह नाय जात है। अंगना अंगना में लागत है जैसे कि आग लाग होए। थोड़े देर जो कहूँ घर में रह जाओ तो देहिया में आग लाग जात है। तो सोचन लाओ यहीं बहरवा बैठी, अब ई झिनका चमेली आवत हुइहैं तो तनी मुलाकात होइ जाए दोनों जन से। हाँ दीदी, हमरो जियरा लाग रहत है। हमें लागत है झिनका कबहीं कामे से मौका न मिला हुए, वो अबहीं नाई आइन। अच्छा, ई बताओ चमेली बहिनी, तू काहे आज इतना देर कइ दिहू गोबर ओबर पाथे मइहाँ? तुसे काव कही दीदी, ये जियरा बहुत काम रहत है। एक तो ऐसा गोहूँ वहूँ दावा गए है, घर भरे मइहाँ भूसा ही भूसा है, सर सामान सब एहिलंग वहिलंग धरा है। का करी दीदी, अब यह फुर्सत पाएन तब घर मा से निकरन है। तुसे काव कही दीदी, अबहीं हमार कपड़ा लत्ता सब वैसे परा है, धोवा धावा नाई है। कहेन पहले जाई गोबरा पाथ आई, नहीं तो बहुत घाम होइ जाए, तब आई एका कुल करी। सही कहियो बहिनी, यह मनई के तनका बहुत काम रहत है। बूढ़ा के हमरे तो जनते हो दीदी, जो उनके खाना पानी और चाय मइहाँ तनिको देर होत है, तो वो जुड़ते लंक लाग जात हिन। तुसे काव कही दीदी, राम दे कहित है कि जियरा ओरा बहुत कचाई जात है। दुई जनी और जे घर मा हईन, वे करे नाई चाहतीन, हमई करत करत मरी जाइत है। और काव कही दीदी, हमसे कमो नाई सही गिरियात, पूरा दिना करित है, तब्बो नाई पूर कर पाइत। सही कहू चमेली, केहू केहू से कमो नाई सही गिरियात, पूरा दिन करत है, तब्बो नाई पूर परत है। ऐसे हमरे बड़ी जनी भौजाई हईन, वो पूरा दिन करत हिन, पूरा दिन करत हिन, करत करत थक जात हिन, लेकिन वो काम पूर नाई कर पौतीन। और वही बहिनी हमरे छोट जनी भौजाई हईन, वो सबका बनायो खवाए दियथिन, सैतियो मांज लियथिन और दुइ चार गाल दीदी बहिनी से बतवायो लियथिन। और उन्हीं के सब मुहाता है बहिनी, उन्हीं कइहाँ। हम सोचित है दीदी कि है एक दुइ महीनवा और बिताए लेई, ओकरे बाद में चली जाबे उनके पापा के साथे बम्बई। हम ना रहबो हबे हियाँ दीदी, सब जई देखो जई हरदम हमें हौहाए रहत है। बूढ़ा अपने वसरी, बुढ़ऊ अपने वसरी, नंदे अपने वसरी, केहू के मुँह नाई सोझ रहत है। दुनिया भर काम करो और ई तब सुतारी के बोला नाई चाहत। अब हम ना कह पइबे दीदी, चाहे जतना करो, केहू मुँह नाई सोझ रहत है। हम चली जाबे बम्बई, वहीं 4-5 साल रहबे। ये लंग धाने के बैठौनी आवत है, जेकर गर्ज कहे, जे धान वान बैठाए और न करे, तो अरती परती छोड़ दे। अरे नाई हो चमेली बहिनी, यह मियाँ ना कहो, जो अरती परती छोड़ दे हैं, तो ये काव सब खाए? यही खेतवा मइहाँ दुइ मन अनाज होत है, वही से काम चलत है, अपनो सब खाइत है, बहिनी बिटिया का दे दीन जात है, और जब अरती परती पर जाए, तो का करा जाए? हम ई कुल नाई जाने दीदी, हम केहू नाई बाझी हन, जेके जौन मन कहे, जौन जे करे। अरे बहिनी, यही में नाई कहा जात है, जब अपने घर का अनाज पानी रहत है, तो चाहे जस खाओ पियो, चाहे जस बहाओ, वही दुइ ठो गोरू बछरू है, उन्हें खवाओ पियाओ। अरे बहिनी, का मोल लेके खवाए पियाए मिले? अरे तो ई बताओ दीदी, का कुल हमरे गर्ज है? हमहिन कुल करी, घरहू मइहाँ सैती मांजी बनाई खवाई सबका, फिर बहरे निकर के आई, गोरू बछरू कहिया देखी, काटी पीटी निराई, सब हमहिन देखी, और केहू कुछु नाई करे चाही? और जिज्जी, वही दुइ ठो लड़के हैं, उन्हों के हम्मे देखे के परत है, हम काव काव करी? बताओ, ई यक्के जियरा ई कतना काम कर डारे। ई तो तू सही कहत हो बहिनी, कबो कबो जियरा कचाए जात है, लेकिन का करबो? राम दे कहित है दीदी, जियरा बहुत कचाए जात है। सोचन वहाँ चली जाबे नैहरे, गर्मी की छुट्टी परा है लड़कियन का लइके। अरे तो चली जाओ, घूम आओ। कहाँ चली जाई दीदी, आग लागे बज्जर परे नैहरे मइहाँ, अम्मो हमरे रिसियाए गइन है, अनहिन नाई आवे देतिन केहू का। अरे ई काहे बहिनी, अम्मा तोरे काहे रिसियाए गइन? तुसे काव कही दीदी, एक दिन अम्मा हमरे फवन किहिन, तो कहिन बच्ची चली अउतू, तो गोहुआ कटवाए लेतू, तो हम उनसे कहन कि अम्मा हमहू मनई होई, कोनो पराछित ना होई, अबहीं हम अपने हियाँ काटे दाइत है, तब आई तोहरे हियाँ यह करी, हम ना कहवे पइबे। हाँ बहिनी, ई तो बतिया हइये है, मनई तो होबे करो, पराछित थोड़े ना हो। तो अम्मा हमरे कहिन कि आज से तू हमरे खातिर मर गयू, तो हमरो बहुत रिस लाग दीदी, हमहू कहन तू हमरे खातिर मर गयू। अरे दीदी, जो अपने मन के हम अपने नैहरवा चली जाबे, तो हमें केहू आनहु न जाए, और जो हम मोहिलंगिया से अपने बूते चली अइबे, तो बूढ़ा हमरे हमें घरहू में नहले दे हैं। जो अपन घर है, तो सब कामे आए, और जो अपने नाई है, तो भाई भौजाई, महतारी बाप केहू कामे ना आए। ई तो बतिया तू सही कहियो बहिनी चमेली, ये महा तनिको तू गलत नाई कहियो। जब अपने है, तो सब है, और अपने नाई है, तो केहू नाई है। अरे बहिनी, ई सब छोड़ो, और ई बताओ, जो तेरे घर बगलिया बियाहवा रहा, सुनेन बड़ा मार हुई गवा रहा। हाँ दीदी, सही सुनिउ रहा। वही लंगिया वाले कहिन ना कि जयमाल बंधवाए दियो, आधा रुपया तू दे दियो, आधा हम दे देबे, लेकिन वही कुल नास काटे एक्को रुपया नाई दिही। यही खातिर दीदी बड़ा मार भवा, बड़ा मार भवा, मुड़ फुटौहल होइ गए, गोड़ हाथ सब टूट टाट गवा। अच्छा दीदी, अब हम चलित है, ना तो जो कहूँ बूढ़ा हमरे देख लेहैं तो घर हमार पैठारेउ न लागे। जौन खराब बुढ़िया है हमार कि हम्मे रहेउ न दे घर मइहाँ। जौन बचा है दीदी, अब काल बतुआवा जाए।